हे माई, हे दुर्गा माई, तोहसे भीख मांगत ही माई, ये नवरात्रि में माई हमार बियाह कराए द माई। माई, हम तोहे 1 किलो बतासा चढ़ाई माई, तोहे मोगरा वाला अगरबत्ती चढ़ाई माई, हमार शादी करा दे है नवरात्र में माई। अगर शादी ना है तो कम से कम हमार रिश्ता तय करवा दे माई, इतने उपकार कर दे माई। हमार बाप सरवा एक्खे नालायक, ई हमार जवान लड़के देखत ना हो आपन, सरवा अपने खुदे छिनरैती में लगा है। हे माई, कृपा बरसावा माई, हमार बियाह करावा। देखा, दुल्हा वाला टोपी पहने है ई। हाँ, और माला लटकाए माई, देखा। हाँ माई, बस हमार बियाह करा दे, हे माता रानी, हमार जल्दी शादी करा दे माई। हमार बाप सरवा पागल हो, सरवा समझत ना हो माई। अरे बाबू, उठ, उठ, उठ। का रे, तोहार माई सरऊ कहिए चली गई और तू माई से जाए के कहत है सपने में हमार बियाह कराई दे, हैं? अरे फिर तू बाबू। बियाह बियाह ना पगला गया है सरऊ। ये हम सपना देखत रहे, हैं? अब तै कैसन कहत है माला पहने है रे, हे पहने हो पहने, कैसन ही कहत है? अरे यार, तू हमार समझत ना है बात के। का समझत ना है? हमार शादी करावा। शादी कराई? हाँ। के करे तोसे शादिया? हाँ? अरे यार, शादी करे बिना बाबू हमरे लाइन लगा दे, हम लाइन। हाँ, लाइन लगाई देबे ना, देखा खलियावा, तब जानी ना। लेकिन हम सोची था तोहार इज्जत काहे खराब करी गाँव में, तू जहाँ बियाह करेबे हम वहीं बियाह करब। अच्छा, 50 जगह देखी ना तो है, कतौ तो पास होत ना है, हाँ? ऐसा ना बाबू ने, अब की बार तू जवन लड़की से कह देबे, ई लड़की से बियाह कर, हम कइ लेब बियाह। हाँ, ठीक है। हाँ। तो बच्ची, हाँ। जब घर है अब की बारी, तो 1 1 4 होत है, ई कहाँ पढ़े रहता है? 1 1 4 होत है? हाँ। ई बाबू ने, हाँ। हौ जौन मास्टरो ना लिए जाते, जिट्टो हम पढ़ाए रहा हम। हाँ, हाँ, हाँ। उजरा का मड़ैया कॉलेज में जावत, यह पढ़ाई होबे करत है। 1 1 4 तू पढ़ाई करे है सरऊ। करे सारे, जब तक 1 1 ना जोड़ पावत है, तो और आगे का जोड़ पाइबे? हाँ? कैसे जैसे और कौनो कुछ पूछ लई है, तो कैसे जोड़ पाइबे? 1, हाँ। 2, हाँ। 4, 5। 4, 5, 3 कहाँ गए? हाँ? 3। हाँ। 3 बाबू हमरे मुँहा में हो। अच्छा, मुँहा में हो तो निकले कब? जब 100 पहुँच जावे तब 3 निकले, पागल सरवा। नहीं बाबू, हाँ? वो तो मुँहे में चाहे जब निकाल सकी। हाँ, हाँ, सही कहा था, लेकिन जब टाइम रहे तब ना निकले। हाँ, 1 निकाले के बाद डायरेक्ट 100 निकाल दे, कह दे कुल मुँहे में रह गए। देखा बाबू, हमार देखा, जब हम जवान हो गए, हमार शादी करा, बस बात खत्म है। जवान हो गए ना? हाँ। जौनी दिन जो लड़की लियाए के आए, वही दिन हम तोर शादी कराए। भगाई लियाए हम? हाँ, हाँ। मतलब बाबू तोहार नाक कटाए दे। अरे कटाए देता है। बियाह तो हो गया तोर। हाँ, हाँ। सही में? हाँ। ए माता रानी देख लई है, हमार बाप है नी। बस बाबू भगा लियाई। हाँ, हाँ, जो। तू देखा आप कैसे हम भगा के लियाई। हाँ, हाँ, जो। हाँ। पागल सारे मिलबो करिए, कब भगाई लियाई बस तू। माता रानी से इतना अच्छा से गुहार लगाए है ना, 1 किलो बतासा चढ़ाव कहे है। हाँ, हाँ, वही जा भट्ठा पर वाली, नहीं तो गोबर उठावे वाली मिली है तो है, और कौनो ना मिली है, जा। 1 किलो बतासा चढ़ाव बिन कही, माता रानी हमार गुहार सुन लिया, आज देखा लड़की ना भगा के लिए कहत। हाँ, जो सारे जो। हाँ। तो रोज सुनी थे सारे, पागल सारे नहीं थे। A few moments later. खेत में खरिहानी में, आम के बगानी में, जोश में जवानी में बस तू याद आवेलू, बस तू याद आवेलू। यही वाली लूंगा, यही वाली लूंगा, यही वाली लूंगा, यही वाली लूंगा। यही तोहार बाबू है? हाँ, ये हमार बाबू है। सारे अंगूर के हाथ में लंगूर पहली बार ही देखे हैं। का भा? तुम्हारा हाँ? यही कहत है। तू चैलेंज करे रहा बाबू, देखा हम भगा लिया। हाँ। ई बटेर के हाथे आन्हर कैसे लग गया? हाँ, आन्हर के आगे का हो तो भुलवा देता यार बाबू तू। अरे हाँ भाई, आन्हर के हाथे बटेर लग गया। हाँ, ये किस्मत हमार सही रहा। हाँ, हाँ। ई कहत है। थोड़ा दूरे, थोड़ा दूरे। हाँ। ई कहत है। थोड़ा दूरे। बोलहु देबे दूरे हो जाई। पागल सारे। तू के हऊ? लड़की। उ तो हमहू देखत हई। लड़की हऊ, एकरे साथे का करे आऊ है? इनसे हम बियाह कइके आई हई। मतलब, शादी? हाँ, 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 शादी। शादी। शादी, उ मंगलसूत्र वाला शादी। हाँ। कहाँ मिलू है के? कहाँ मिली रहे? रस्तवा में। रस्तवा में। रस्तवा में मिली रहे। हाँ। रस्ता में जात रहे रोवत रोवत, हमसे पूछे लगिन, हाँ। "कैसन रोवत है?" हाँ। हैं? हाँ। तो हम तब इन हमसे बताए ना। ये बताए हमारे बाबू ऐसे ऐसे कह रहे ना, ऐसे ऐसे कहे ना, तो तुरंत हमसे शादी कर लेन मंदिर में जाए के। दिमाग उमाग तो ठीक है ना तोहार? हमरे का अब, हमार तो दिमाग सही है बा। बाबू। एक झटके में ऐसे कैसे केउ बियाह कइ लेत है? काहे के एक ना एक दिन तो बियाह करहिन के बा, माई बाबू तो करबे करतेन। ऐसे अच्छा हम अपने मने से कइले हैं। बीचे में अब देखा, शादी कइले है, चढ़ाव बढ़ाव जिन, ठीक है? लेकिन सारे इतनी बढ़िया कैसे तय पाई गए लड़की रे? कहाँ तही रास्ता में पाई गए? हम तो रोज वही रास्ते से आइत जाइत, कभो एको लड़की सड़की ना मिलती। का बाबू? हाँ? तोहे अब मिलबो न करही बुढ़ऊ, तोहार जवानी गई अब। हाँ? ऐसे कैसे हो सकत कैसे है? न होई बाबू? कहाँ ती चलत फिरत रास्ता में हम बियाह के चला आए, तू बात करत है। बुढ़ऊ। अरे भौजी आई गई ते। ए बुढ़ऊ। हाँ? उ तोरे खेतवा में ना बकरी परी हौ, कोई हम देखे हैं, इधर हाँके हैं, फिर आए तोरे खेतवा में। अरे तो हाँक देख चाहत रहा, हे देखा हमार, देखत हऊ, पेलैया लड़की भगा लिया है। एकर बियाह ना होत रहा सब, हाँ। ए भौजी, लड़की। हमें बाबू चैलेंज दे रहन, मालूम का? का? कि तो तै जो लड़की भगा लिया। लेकिन बहुत सुंदर लिया है, तै देख ले, तै दिखाई दे। दिखाई दे, अपन चेहरा दिखाई दे। अरे दिखाई दे अब का? वैसे जाए दे ना, का देखी अब? अरे गाँव पुर के अरे बाबू, जाए दे। दिखाए कुछ। अरे बाबू। नहीं दे, तुम्हें दिखाए, दिखाए, दिखाई दे। या देखा। ई तो भगेलुआ बहिनिया हो। का हो काजल, तू कहाँ? का भौजी? भगेलुआ मतलब? ए भौजी, तू नहीं चिन्हत हू? अरे यार, हल्ले को जो घरवा ना हुए, तीन चार हमार घरवा। भगेलुआ मतलब पखंडी वाला का? हाँ। ओकर बिटिया ही है। बिटिया। अरे सारे तो हमार नाक कटाई दे, आय पखंडी के बिटिया के तो भगाई लिया सारे। बाबू, ऐसन बात जिन करत है, नाक तोरे मुँह में लाग हो। अरे तू ना सारे इज्जत डाउन कर देता है। अब का इज्जत डाउन होई गो, जब बियाह कैले हैं तब का इज्जत डाउन होई गया? बियाह कइ भइल? अरे गौवा में कैसे बियाह ऐसे हो जात है? काहे के ना हो जात, बहुत जने के देखी रहे। हो जात है। मोबाइलिया में हम देखत रहे कि गौवे गौवे से बियाह हो जात रहा, तब हम अब देखा भाई, तोहार इज्जत डाउन हो चाहे ना हो, अब बियाह हो गयो तो हो गयो, बात खत्म। चलो तो सही है, वो कैले हैं गौवा में कहा था इन, उनका मन खुदा ही ना अरे तो ताहू पतोहिया गजबई बोलत है। बताओ, गाँव में केहू बियाह करे गाँव में? तो हमें का बोलवावत हा? तू सोचा समझे, जब चैलेंज करे रहा तो कह लिया, हाँ, नहीं करे, सीधी बात है। अब बियाह हो गया तो हो गया। तो जब जानत रहा, होई गो, होई जब जानत रहा को हाफ दिमाग खान, का कहीं चैलेंज करे लागा? हाँ भौजी, तू हमारे ओर से हो ना? हाँ, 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 हाँ। सही कहते बियाह करे, हाँ, बहुत अरे तो ना पतोहिया समझत है, ते गाँव में बियाह कैसे रहे? कहावत में ना सुने है कि ससुरे खात ही नैहरे हगई जात। हाँ, सही कहेन भौजी, ससुरे खात ही नैहरे हगई अब तू जा, तू जा, राज तू बहुत कह चुकी, जा। हाँ, जा, का तो घर आने वाला लेका। हाँ, जा निकला, जा, जा। ए बच्ची, ई कहत है ना? का चच्चा? चच्चा ना है। तो कहेन बच्ची कहेन है तो। हाँ, तो हाँ, सुन, अब ई कहत है ना कि तई ना अपने घरे चली जो। कैसन अपने घरे चली जाए और काहे के अपने घरे चली जाए? बियाह कह के देख ला बाबू, तू ई गलत करत है। अब हम बियाह कइल का है, तू घरे भेजत है? चुप सारे। ई बच्ची ने, ई हाफ दिमाग के है, एकरे कुछ समझ में आवत ना है, जाने। तो एकरे हम का करियो, हाफ दिमाग का है, तो हम हाफ ना है। जैसे देखा, कल के अगर लड़का बच्चा बहन कुल पागल ही होई है, समझत हूँ ना कि तू अपने घरे चली जा जानू। बाबू, ई सार तू हमार बेइज्जती करत है। नहीं, नहीं, हम ना जाब, हम यहीं रहब, बियाह करके आए, अब हम अपने घरे दुआरे कतौ न जाब, हम यहीं रहब। समझा तू, अगर आइ जाए हेरत हेरत पखंडिया, त का जवाब देबू? त तू सब आपन समझे, चाहे तू समझे, तोहार बेटवा समझे, का करे तब हमसे जवाब का देबा? कह दे हमार पतोह होइ गइल। हाँ। तू तो सरऊ बोला जिन, तू सरऊ बीच बीच में बोला जिन करा करा, समझा? पागल सारे नहीं। हमसे कौनो मतलब ना बा, हम अपने घरे ना जाब। हमार बाबू अइहैं, जौन पूछी तू सबे जवाब दिए, काहे कि तू सबे बियाह कइके लियाए है। अरे तो जब पुलिस लेके आए तब का करबी? हाँ? तो तोहे सबके पकड़ के ले जाए ना, हम तो बचिन रहब ना। हाँ, पुलिस लेके आई। नाम मिलाई ले जाए, अरे बाबू। पुलिस एके ऊ आदमी पुलिस लेके आई तो बाबू नाम लगा दो, जे हमार शादी कराए। हाँ। हाँ, एन चला जाइए, हमने आराम से रहल जाई। पागल सरऊ, तू तो बोलबा जिन करे। ए बच्ची देख, ई ना सरवा कवा ना बहुत पागल है, कभी कभी बिना चड्ढिए के डोलत है गाँव में। ई जान ली तोहरो बेइज्जती हो। करता हूँ ना, देखे जाए तो हमसे सुना, मतलब हम जात है, तो खाना वाना बा? अरे हाँ, आवा तो हम कुल घर रसोई वसोई कुल पूरा दिखाई दे, हम जात ही बनाई खियाई। हाँ। हम ना, अब हम जाब ना अपने घर दुआ, बियाह कइके केथा बदे आई ही, हम अपने घरे जाए बदे? हाँ, हम हाँ। यहीं रहब अब, चला। हे वाले मड़ई में चला आवत ही। ठीक बा। बाबू, तू आखिर हमें चैलेंज न देवते। देखे, अब देखा हमें का करे के, दुर्गा माई जाए के 1 किलो बतासा चढ़ावे के और अगरबत्ती चढ़ावे के। अरे तो सारे गाँव के लड़की भगावत रहा, सारे ओकर बाप अगर लियाए के आ जाए पुलिस उलिस तो का करबे तैं? लेकिन बाबू, हम जानत ना रहे गाँव के लड़की है काहे के, हम तो ओके ना देखे रहे कबो हेर ओर। अरे थमहू का चिन्हत रहे, उता भाई का ये बताएस ना। गजरा मेहरारू। अब का करी बाबू, होई गयो, शादी तो होई गयो, बात खत्म। अरे तोहरी, सरवा। तू अपने कह रहा है कि हमारी इज्जत जब डुबाई आओ, तो हम डुबाई दे इज्जत तोहार। अब ये कहा थे कि अब इज्जत तो सही कही दे, अब जो ओके घरे छोड़ जाओ। जब तोहार बिगड़ गया तो बिगड़ गया हो, समझा? अब इज्जत बनावे ना चाह, और शादी एक बार होई गयो, होई गयो, अब ओको छोड़ा ना चाहूंगा, समझा? ओके, ओकरे घरे पहुंचाओ। ना पहुंचाए, जा। अरे सरवा, ई त मारे धज्जिया उड़ाई देस, इज्जत के नाक कटाई देस सरवा। हे, कहाँ गऊ हो? सुनत हू? का? तनी यहाँ आवा। हम तोहरे लगवई आवे वाली रहे। हाँ, का भल? हमरे भूख लगी बाटे, हम का खाई? हैं, भूख लगा? हाँ। 1 मिनट रुक रहा, हम लेके आवत ही। चला ही घर में बैठा, हम आवत ही लेके। ठीक बा। हाँ, हाँ। बप्पा, भूख लग गल हो। हमरे मेहरारू भूख लग गल का? एक ठे के ले ली। हाँ, भूख ज्यादा तेज लगल है कौन है? लब से ले चली। एक ही, एक ही। हाँ, इतने पेट भर जाए उनकर। हाँ, ले चली। हे, सुनत हऊ? का? तनी बाहरे आवा। तोहरे बहुत तेज भूख लाग रहा ना? हाँ। ये देखा, तोरे बिन का लिया ली। ले, खाई ले। हाँ। इतने में पेट न भरी? ई बतावा, ई का हौ? ई बोड़ा हौ। और ई एकर नाम पता न का हौ। भिंडी हौ। हाँ, भिंडी हौ। ई ना ते, ई केथा बिदा लियाया है तू? हाँ, बिदा हम एके रोज खाई थे। का? हाँ। एकर सब्जी बनाए के तब खाई जात है। बे, हम तो कच्चा रोज खाई थे, रोज सुबेरे, संझा, दोपहरे, तीनों चारों टाइम खाई थे। खाना नाहीं खाता का तू? ना, खाई जाए के खाई जा। ई खाए वाला चीज ना, ओके पकाई के खाई जात है। हैं। जा बढ़िया कौनो चीज लेके आओ खाए बदे। चीज? हाँ। अच्छा, ठीक हो। हम यही खड़ी है, जा तू तुरंत लेके आवा। खड़ी रह, लगाओ जी तुरंत। हाँ, हाँ, तुरंत। ई पुराना लगत है, नहीं, ई नया, हाँ। कहाँ रह गए? ले। ई का लेके आई है? उर्दी के छोड़ा छोड़ा एक एक दाना खाऊ। ए भगवान, सहियो में कहत रहेन का कि ई पागल बाटे हैं। देखा, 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 तू हमें पागल कहा, तू देखा ही है। अरे, तो ई कुल कच्चे खाई जात है, खाए वाला सामान लिया एक चाहे ना। एके हम कच्चे खाई थे, ऐसे छोड़ा छोड़ा एक एक दाना ऐसे ना, ऐसे ऐसे खाई थे। एक काम करा, तू ही खा, हम जात है अपने घरे, हम अब यहाँ ना रहब। घरे? हाँ। काहे के? हमसे बियाह करे तबो? अरे बियाह जाई तेल लेबै, पेट यहाँ सरवा चूहा कूदा जात है पेटे में भूख के मारे। ए चूहा, मुसे वाला दवाई लेही का? तू तो हमें मरवइया लाग है, ए भगवान, अब हम एको मिनट यहाँ ना रुकब, हम जात ही अपने घरे। रुका, रुका। हे भगवान, हम गलत का कहे? हम खाली कहे चूहा मारे वाला दवाई दे दी, पेट में चूहा कूदत खा ले तब हो। छोड़ा जाए दे, हमें कहा, चली हम।